हे भैया। हाँ, बताओ। वो मोटरसाइकिल दे तो भैया, हम जाए रहा ससुराल यार। ससुराल जाबो? हाँ। लेकिन जल्दी आयो वो। हाँ, गए बस हम जान लो। हमरो काम लागा करत है। हाँ, दे दो भैया। काहे से कि हमरे वहाँ जाए बस सढ़ुआइन भेटाए ना। ठीक बा, जल्दी आयो। हाँ। हाँ। संभार के ले जाओ। नहीं भैया, हम आराम से लेके जाब। हाँ। तेल वेल भराए दे। हाँ, हाँ, तेल वेल भराए दियो। और तनिका पुलिस से बच के जाओ। जब देखो चेकिंग उकिंग लाग बा, खेतवा में उतर के चला जाओ, लेकिन चालान न कटाओ। ठीक, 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 ठीक बा भैया, ठीक, ठीक। क्या दे दे तो फिर आज? सड़िया ले जाबो? हाँ। वो इतना यार, तेलवा पूरा भराए नहीं रहो। अरे भैया, भराए रहन, अब लड़के सारे हो सकत है कुछ कइ दिए रहा हुआ। अच्छा ठीक बा, लेकिन तेलवा पूरा भराए देवा करो। ऐसे है भैया, हम जाए के सढ़ुआने, फोनवा करत है। ठीक। अब देखे के नाहीं मिलत बा, तो बलाई है, तो हम चला जाई टहरी आई। नहीं, अच्छा जाओ, मिल भेटाया। हाँ। ये जल्दी आयो। अरे भैया, बस जान लियो, गयन तत्काल आई। हाँ, हाँ, ठीक। तनिका संभार के जाओ। ठीक, ठीक, ठीक भैया। हाँ, संभार के जाओ। को गड़िया का होई के दुआर रोप ना देखा गड़िया तो यानी मंगनी दे दिया, हम साथी संग जा रहे। हे मर्द सामी, मंगनी दे दिया तो हरदम, हरदम। का भाई? ई मेर व्यवहार नाहीं होत, ठीक है? अरे व्यवहारिक रहे, दे दिहन। गाड़ी और मेहरारू संबंध नाहीं रखे के चाही ज्यादा। ये बात है। और का? अच्छा ठीक है, अब नाहीं देब, अगली बार से नाहीं देब हम ना। हरदम में मने पैसवा तू लगायो कि हम लगाए हैं? नाहीं लगाए, अपना हो, लेकिन अब दे दिहन, व्यवहारिक रहे। बाप हम होई, पहले हमसे पूछ के कौनो काम करा करो। पूछ के दिया, पूछ के दिया, बिना पूछे नाहीं दिया। ठीक बात है। कहा भैया? अरे भैया, सब ठीक बा। कैसे आए हो? अरे भैया, हम कहन तड़कवाहे जाई। सुबेरे सुबेरे आज पहुँच गए हो? नाहीं तो हम सोचन कहूँ चला जाबो तो तुमसे मुलाकात होए नाहीं पाई। ये तो बतिया सही है। हाँ भैया, हमें बहुत जरूरी रहा। कौन काम बा? उहे गड़िया भैया एक दाई दे देतो जाए रहा हम बुआ हियाँ पर। गड़िया के लिए माफ करो बाबू। गाय के घरा वाले हमरे बोला था, कहा था गड़िया मंगनी ना दियो, तोड़ फूंक डाला था सब ले जाए, ले जाए मंगनी। तब नाहीं देबो भैया। बहुत है ना पाई। तो ऐसा है भैया, जब नाहीं देबो तो कितने तक में आई जाए, हम पैसवा कमाए का है। कमाए का हो? हाँ। कितना धरे हो? बा 20-25 हजार रुपया। 20-25 हजार बा? हाँ। तो 20-25 हजार तो हरे बा, और कुछ हम मिलाए दी। हाँ, हाँ। और चलो एजेंसिया पे ही, और कुछ किस्त करा ली जाई। हाँ। चलो तोहर गाड़ी निकलवाई दी यार। चलो। बहुत परेशान हो, हमेशा हाँ, मंगनी में छुट्टी मिला। हाँ। हाँ, हाँ, हाँ भैया। अब होई जब अब चलाए, साफ है चलाए, साफ चलावे लागब। गाड़ी लाए है भैया। ये तुमका गड़िया देखो, ये लावा का है, ठीक है? गड़िया तो ठीक ठाक बा, कर कुछ काका है, हम कहे रहे दरीना पुरनिया आप बैठो गौवा में। हाँ। तो हम कहे पहले काका के चली दिखाई दी गड़िया। नहीं, नहीं, देखेन भैया। हाँ, हम तो ठीक है। आई। लेकिन पर पूजा पाठ कियो कुछ? अबहिन कुछु नहीं काका। हाँ। हाँ। अरे ले आए हो तो ससुर एक ठो नारियल के गोला ही टंकी पटक दिया हो तो, और प्रसाद चार जने खिया दिया हो तो, इतना नहीं तोहरे दिमाग काम की। अरे सारे टंकिया बची कि फूट जाए नहीं ये गड़िया, अबहिन हम पैसा लगाए तो कोई राय दिए तो कि टंकिया में नारियल के गोला पटक दियो। अच्छा, फूट जाए। तो मने वो बची? तो एक काम कर। हाँ। ये भागवत बैठा दे। ये टंकिया पे? ना, ये पूरे गड़िया भागवत बैठा दे। अच्छा, अच्छा। और डिग्गी में दोनों परानी बैठ के कथा सुन ले। बस आगे जवन राय दिए तो मने ये टंकिया पे पूरे गड़िया भागवत बैठाई कि अंते बैठवाई? मने डिग्गिया में बैठ के जौन है कथा छुई लेबो गलत है। तुमसे राय काव लिए आए तो जवन राय दिए तहु कि समझे में नहीं आवे। अरे जा भैया, नवा घोड़िया गाड़ी में लगाम लगाया हो बाबू। और भैया का हाल? अरे भैया, वो सब ठीक बा। कहो, कैसे आयो भैया? अरे, कुछ जरूरत से। बताओ, हम लायक जौन होई करब, काहे नहीं? जाबे रहे ननते है, तनिका गड़िया दे देते हो, चला जाई। तो भैया, गाड़ी के व्यवहार नाई है, हमार मेहरारू बोलत है। बोलत है? हाँ, हम बोले के नाता हम गाड़ी दे नाई पाई भैया। हाँ, एकर कत्ती चाहे रिसिया रहो, चाहे मनहद रहो। अरे बाबू, हमहू दियत रहन मंगनी, यह नाते आए रहन। तो जब दिहो रहा, तब दिहो रहा भैया। तो दिहो रहा, हम नाई दे पाई भैया। बाबू, हम घरा वाले से ऊपर होइके तुम्हें गाड़ी दिहन, तुम मेहरारू के ऊपर होइके गाड़ी नाई दे पावत हो। अब भैया, चाहे जौन कहो, हम दे ना पाई। बहु व्यवहार जोगवत हो भैया तुम। अब ये भैया कैसे व्यवहार रही? देखो भैया, तब जब हम्मे लावे के रहा, तब हमार तोहार व्यवहार रहा। अच्छा। अब हम जब ले आए न अपन, तो हमार तोहार व्यवहार यहीं से खतम बा। बहुत खुद गए हम मर्दे। हाँ भैया, जान लियो कि और कौनो काम लागी, तब तू आखिर रात में दिल खोल के आयो, तब अब ये हुआ, पहले दाईं देखार होइ गयो। हाँ, गाड़ी से तो नाहीं भैया, गाड़ी से व्यवहार नाहीं। गाड़ी व्यवहार नाहीं। गाड़ी नाहीं दे पाई। अच्छा, ठीक है बाबू, ठीक बा। कहो भैया। अरे भैया, सब ठीक बा, और कहो? और कुल ठीक बा। हम कहेन नया नया गाड़ी लइके आओ। लायन है भैया गड़िया। और हम कहेन चली तनी पार्टी वार्टी लइ लेई, कथा वथा करायो है गड़िया के। भैया, कुल किहन, अब हमें इन्हें फंसाए दिहिन। वो कैसे? हाँ, अब यहाँ किस्त के आई गए, धाने बैठुआरी है, अब बिहाने किस्त जमा करे के भैया, यही हमार गांड फाट है। अब वो बझाए दिन हम काव बताई। हाँ, अब नाई दे पाए भैया, तो भी सुनित बा कि खींच के चलियो जाई। तो जाबे करी, जब किस्तिया ऐसे आवत है ना, किस्तिया पे लेब गड़िया, जब आवत है तबे गड़िया फाटत भैया, हम मुँह लौलियाने रहे न, एक दिन हम चूतिया बना के कहीं चलो कढ़ाई दियो, हम गए ले आए भैया। अब आज बिहाने किस्त है, वह जुन पैसे की व्यवस्था हुआ तो नाई है, जैसे कही थे ते कहत नाई हो पाई। तो भाई कहाँ से के पैसा दी यार, सबके बैठवाई बाय, पार्टिया वार्टिया तब देबे नाहीं करबो, कहा तो पैसवे नाहीं है, तो का करब हम हियाँ खड़ा होइके? किस्त जमा करी, बताओ अब। तो वह कही था, अब हियाँ खड़ा होइके का करब हम? हमहू चली थे अपने कामे, हमहू धान बैठावे के है। जाओ भैया, अब का कही, हम तो बाझ है ये। का भैया, पैदल ही घमवा में गड़िया रहती है? अरे भैया, खूब हमरे से एहसान, गड़िया खींच के गए भैया, कह रहे हो किस्तिया हम जमा कर दिया। अब बहु मंगनी तुमसे गाड़ी मांगे ना दिहो, तो हम तोहरे किस्त के रुपया कैसे दे दी? हाँ भैया, सही किहो, सही किहो भैया, जो हम कमाल धरे रहन, वो चला गए और गड़ियो गए। यही से कहा है भैया कि का बोलते, गरीबे का है और चुनकियन से राय ना लिए चाहे। किस्त पे गाड़ी में बाझो ना, पुरान धुरान कहूँ देख के ले लियो, वो रोडवे पे चली, नौकी रोडवे पे चली। अरे हाँ, यो बतिया तो सही है भाई। अब तो हमें बझाए दिहो रहा भैया, लेकिन ठीक किहो रहा। आपन आपन शौक भाई।